का हो रंगई? हाँ भैया बुधई। अरे यार, ई सब बहुत बड़ी बड़ी गाड़ी बलाइ लिहो है, का करे का? अरे, ई पसका से आए हैं। पसका से? हाँ। एक दाई जानत हो? हाँ। हम गएन रहा, हमरे जीवा में लाग रहा चस्का। चस्का? बस हम पहुँच गए मेला पसका। पसका? बस वही भिड़िया में चला चला ना, हाँ। निकर आवा हमार मस्का। अरे यार, पसका। हाल चाल लेबो के बवाल बतुआत हो तुम अभी। पसका ही घरा है। पसका है। देख लियो भैया, पसका से ऐसे हम लोग खड़ा रहेन रोड पे, तो जौन कहा जात है कि हीरो तो भगवान मिल जात है, हम सब तो मानो इंसान हुई। हाँ भैया। भैया, हाल चाल तो ये भैया, हमरे भैया का नाम? अमित सिंह भैया मिल गया है। भैया आपसे? अनुपम दुबे भैया। अनुपम दुबे जी, भैया दुबे जी, अब जान लियो। और गुड्डू मिश्रा। गुड्डू मिश्रा। भैया आप? अनूप सिंह। अनूप सिंह। और ये यारी भैया मिश्रा जी है, ये हैं, तो का कहना है? का कहना है? अरे कुछ सुनाई दियो यार, थोड़े फुहारा। हाँ, मार दियो, मार दियो। थोड़े फुहारा मार दियो, होई जाए, मान लियो होइगा, दाली में धई के छौंक दियो। कौन फुहारा हो? अरे कौनो मार दियो एक ठौरे। छोड़ दियो कौनो। वही अपने तो मार दियो। तो भैया ऐसा है ना, हाँ। जानत हो का कहा गा है? बोलो यार, बोलो। अभी याद नहीं है। रुको, याद करो यार, याद हियाँ मास्टर करा देते, तू याद न कर पाइबो। कि आज से अपना वादा रहा। और मिलेंगे हर एक मोड़ पर। लेकिन वो मोड़ कहाँ है जहाँ भैया से मिलबू? उ मोड़ भैया हम ई नाई जाने दाहिने है कि बाएं। हुआँ जाए पड़े पसका। अच्छा, उ जौन बारह भगवान है। पेट्रोल टंकी। या। पहुँचते जैसे डार दे हैं। या। हाँ, खोस दे हैं वही में, जैसे का वो सौके डार खोस दे हैं वही नाजुल हुआँ ही पहुँचे थे। हाँ भैया। अच्छा। तो आप लोग ऐसे कृपा बनाए रहो, लेकिन ये जानत हो काव कहत है, काव कहत हो? अब आप ही बताओ। काव कहत हो? कि कौनो दिनवा शिकार हो जइबू। अरे कौनो दिनवा शिकार हो जइबू। हम भैया कहत है कि हमसे मिलबू हमार हो जइबू, हमसे मिलबू हमार हो जइबू। तो आप लोग भैया ऐसे कृपा बनाए रहो और ऐसे सब प्रेम मिला करे, मतलब कि प्रेम बना रहे, बाकी सब उहे है। हाँ, और सब ऐसे प्रेम नहीं जाने हो। हाँ। जैसे मान लियो 4 साल का एक प्रेम रहे, हाँ। हैं? हाँ। और उ प्रेम से प्यार होइ जाए, तब? शादी होइ जाए, हाँ। तब उ का कहे? का कहे? कि आज है पहिला मिलनवा, मिलल सजनी के सजनवा, हाँ। और हमर अंग अंग गुलाब जस खिलल बा बदनवा। हाँ। और सुनी सुनी भगवान जन बिहान होके दी। ओ यार। और आज राजा जी के कोरवे में जवान होके दी। तो भैया पसका से ये ना कहे। हाँ। बियाहवे से पहले हमार रहलू। अच्छा, पियवा से पहले हमार रहलू। हाँ। चाचा एकदम याद करता है। बियाहवा से पहले। अच्छा। तो भैया आप लोग ऐसे प्रेम बनाए रहो और फिर और मिलेंगे आप लोग। सब वहीं तो आगे पड़े हैं भैया। हमरे घरे आए हैं, मिल गया है, वहीं एक दिन भैया घरे पहुँचा। हाँ, वो बच्चे है भैया। रहे। पसकम जवन मेला लागत है, या। भाई का कचर दिया था हो। कचर दिया क्या? हाँ। बची न जो कहूँ, बची न जाओ तो रगड़ दे हैं अलग रगड़ दे हैं, घीसत घीसत अइबो। हम हुआँ पहुँच गया ना एक दाई। हाँ। हाँ, लेकिन आप लोग भैया ऐसे प्रेम बनाए रहो। जय श्री राम।